अब एक फ्यूलवा भी लियाए कि नहीं? फ्यूल? अरे सारे, तू चैन रहबे, जाने से जौन हमार बकरिया बा, और भैंसिया बा, ओकर गोबरवा इम लगाई देबे, मतलब डाल देबे, और भक्क से उड़ जाए। मगर यार, इतना चौक के बा ई, का पता तोरे गाड़ी में घुस जाए। तई सारे उही में रहबे, जिंदगी भर उही में रहबे तई। अब बाबू जान, वीडियो शेयर कर करू, तू कुछ बोलबा? सब्सक्राइब कर, सब्सक्राइब कर। अरे भैया, हरन काहे बिना मरवाए पड़ा हा? शेयर कर दे, लाइक कर दे, कमेंट कर दे, सब्सक्राइब कर दे। भैया, जितना हो सब कुछ ऐसे ऐसे छोड़ दे। हाँ, नाही, ठीक ही बाटे। का हो अरविंद? का हाल बा? ठीक बा यार, दिन भर यार तू फोन ही बतियात है। रुकी रह, तोसे बाद में बात करते हैं। रखा जल्दी से। काम के बात नहीं करेंगे तो फोन ही फोन बतियात रहत है हमेशा। सुना? हाँ। इंडिया पूरा का कहतिन, दूसर दूसर देश का कहतिन, मर आगे बढ़ा जाता। इंडिया तो आगे बढ़े चाहे। अरे हमसे समझ का मतलब बा, दू रोटी खा के आराम चैन से सोवई बा। हाँ, तो इंडिया में नहीं है, पाकिस्तान में है ना। तू विरोधी पार्टी है, हमके लागत है। विरोधी पार्टी ना है यार। पहले सुन। हाँ। हम दुन्नो मिले इंजीनियर तो बने ही रहे, इंजीनियर के पढ़ाई करे नहीं, डिग्री उग्री मिलिन बा है। डिग्री तो मिला रहन, मगर कुछ सोचे ओचे है? जब नौकरी नहीं मिले, सोचब कहाँ से? नौकरी न मिले। ई आजकल कोथा में नौकरी न मिले, जब तक के का कहतीन एकदम रियल चीज न दिखउब। समझा? हम एक ही चीज सोची है। अच्छा, का सोचे है? सोचा है यार, चला कुछ बनवा जाए। का बनाई लेबा, बड़ा मिस्त्री गांड बनत है। मिस्त्री बे यार, इंजीनियरिंग करे है कि नहीं? करे है यार। पढ़ाए रहन कि नहीं? पढ़ाए रहन। कि डहरिन जाए के पढ़त रह तू? नहीं यार, तब पढ़े। हमरे साथे पास बा, हमार दोस्त है, साथे वाले यार है, लंगोटिया यार है, तो भाई कुछ करा जाए। जानत है, इतना पढ़ लिख के एकदम का कहथिन, लंठई वाला काम करत है, तू लौडिया बाजी करत है, समझ ले। नहीं यार, लौडिया बाजी नहीं करत है यार, का बताई। अब पढ़ लिख के सब दोस्त यार सब सेलेक्ट हो गया है। हाँ, मतलब सिलेक्शन हो गया। सिलेक्शन हो गया हमारा। यार बताओ ला, माई बाप पढ़ाए, पूरा पैसा बर्बाद चला अब गया। देखा भाई, हम तो का कहथिन, सब हाथ होथ उठाई दे है। अब हम जानत है, अब चंद्रयान 3 लॉन्च भवा बना। हाँ। अब चलत ही हम अपने दम पे भाई, अगर तू साथ देबे, तो का कहथिन, दुन्नो जने मिल के, दुन्नो जने भाई भाई मिल के इंजीनियर उड़ावा जाए चंद्रयान 4। अगर तू बनाए लेबे का पाकिस्तानी गाड़ी में डाल देबे का चंद्रयान? देखो, चंद्रयान पाकिस्तान के गाड़ी में न जाए। हाँ। चंद्रयान, चंद्रयान पे जाए। अच्छा। वहाँ जगह, हाँ। दूसरे ओथा में। हाँ, तो पहिले चला जाए, हमहिन तू चलबे करब जज्जा। हाँ। और चल के हुआँ जगह से तो पहिले जमीन हड़पा जाए। हड़पा जाए। हड़प के फिर ओकरे बाद का कहथिन? और ओकरे बाद उनको बड़ा बिजनेस खोला जाए। हाँ, और एक प्रॉब्लम होता है यार। का प्रॉब्लम हम बता दे? जानत है, ओके उड़ाऊ जा कैसे? अरे यार, उड़ावे के एक आइडिया बाटे। का बताओ? उनमें ईंधन लागत है, समझे? मतलब आगी जोन होत है, आगी निकलत है ना नीचे से, हाँ, हाँ। जोन हमार भैंसिया हगत है, जोन हमार बकरिया हगत है, वही मतलब गोबरवा, हाँ, हाँ। उनमें डाल देबे, फटफड़ा के उड़े लगे। गोबरवा गैसवा डाल के उड़ौबे? और का भाई, वही से उड़बे करत है। ओमे उ नाही डलात है। हाँ। ओमे फ्यूल डलात है, फ्यूल। हाँ। समझा? बहुत आइटम वाला फ्यूल डलात है। सब व्यवस्था करे पड़े यार, बड़ी खर्चे हुआ। सुनो, पहले चला तू जा सामान लिया, है एक सामान तो लिया ही दे जा, पाँच से करे। देखा तो एक कंडेंसर लिया ही है। आइटम पूरा जितना होत है सेटअप, ओके ले आवा, और का कहथिन, लहराई दे एक बार बुर्ज खलीफा लहराई जाए, एकदम नाम जिंदगाई दे एक बार। एकदम सीना से एकदम चौड़ा हो जाए चाहे। चल, चल, जा तू। हमारा बुर्ज खलीफा नाम आवे चाहे। हाँ बे, तोर तो एकदम से टांग देबई हम। हाँ। जी, सामान लेके आओ जल्दी से, और मंदिर में मिला जाए। हाँ, वहीं बढ़ के हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे यार, अरविंदवा अबे तक दिखान नहीं। देखा, हम आई गए अपने वहाँ पे लोकेशन पे, पर उ अबे आई नहीं। चल, बनवा जाए, तब से आए उ। बहुत होती है ना, होती है ये है। चंद्रयान 4 लॉन्च करे बा है, इनके थोड़ा सा भी शर्म नहीं बा है। जल्दी आवे चाहे यार। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला। अरे माई रे, बड़ा वजन बा। इतना देरिया कह दे, तोरे लिए देश के का कह लिए कोनो उठा नहीं बा, मायने नहीं रखत देश। बहुत मायने बाटे, बतावत है, इतना बनाम यहाँ कितना खर्चा आई है। कितना खर्चा आई है? बाबू को अपने जेबा झाड़ दिया पूरा। कितना? कितना झाड़ दे है? 3.5 लाख रुपया पूरा तैयार कर दिया सेटअप। अरे, बड़ा 3.5 लाख के है? और का ना? हे ही लागत औथा कही बे। लोहा है का है? होए जोन होए, ई कहाँ, कहाँ ऐसे लगावे बताई? अरे यार, तू यार बड़ा हरामा, आधा बताई पूरा स्ट्रक्चर। अच्छा, हम समझत है, हमहू पढ़े है, ऐसा जिन बोले। बाप रे भैया, बड़ा। हाँ, बतावत है। हाँ, यही कहती रहे हमके लगा। ऐसे ही घुसते ना बे, घुसाऊ बे। घुसे यार, कैसे ना घुसे? अरे यार, हमें लगत बाटे यार, ई गलत तरीका से हमें बनत नाहीं का बा। नहीं यार, हे एकर निपोरवा रुका रहा, पहिले लगाई देत है एकर निपोरवा। रुका रहा, एक एक चीज के तब कराई दे। और तो और यार। का? एके तैयार करे जल्दी से। हाँ। हमरे अंदर दिमाग आवत बा। का दिमाग आवत अबे? एकरे अंदर की बहुत बड़ा, मतलब, इंटेलिजेंट दिमाग। बताओ, बताओ। एमे ना चरौदा की कैमरा लगाओ। हाँ, हाँ। और ओकरे बाद जौन पाकिस्तान है, अपने साथ दुश्मन, हाँ, हाँ। उन्हन के जौन लड़की, हाँ। आदमी, हाँ। मनई, हाँ। हुआँ का करत हैं, नहात हैं, धोवत हैं, खाना बनावत हैं, कुछ भी करत हैं, चपचपाते, इनमें दिखाए, और हम सब देखब, यहाँ से एंजॉय कर, धका धक एंजॉय करब। हम जानत हई तोहार दिमाग बस वही में घुसा रही। हम जानत हई तोहार दिमाग बस वही में घुसा रही। एके आगे बढ़ावा, चंद्रयान 4 लॉन्च करत हई हम सब, समझे? मगर यार, ओनो चीज जरूरी बा ने। ओने चीज जरूरी बा। ई पाकिस्तान में ना जाए, चंद्रमा पे जाए, समझा? अच्छा, हाँ, ई मिसाइल जौन बाटे के ऊपर लगावा। अब कतौ ऐसन सेटअप जिन कह दे, चला जाए पाकिस्तान में, बाहर आ जाए रॉकेट, हमरे सब ऊपर केस चढ़ जाए। केस उस ना चढ़े यार, पहले में कैमरा लगाए तब मजा आए। हे, यही टेपवा मार दो। तू बहुत बड़ा होता कोईचट मनई है, तू कैमरा लगौबा जरूर। हाँ। क्यों रे? रुक, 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 काम होत बाटे, बड़ा मस्त काम होत। मार, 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 टेप से, तसी, चारों कोई। हाँ। बनता। अब एक फ्यूलवा बे लियाए कि नहीं? फ्यूल? अरे सारे तो चैन रहे, जाने से जौन हमार बकरिया बा और भैंसिया बा, ओकर गोबरवा, हम लगाई देबे, मतलब डाल देबे, और भक्क से उड़ी जाए। अरे सारे, ऊ वाला गोबरवा वाला नहीं बनता। ई जना ऐसन बनवत है, जना घरे में खाना पकावे बिना, ई खाना ना पके एम्मी। हाँ। ई ऊपर जाए। चंद्रयान में जाए। हाँ। मगर यार, इतना चौक के बा, ई का पता तोरे गाड़ी में घुस जाए। तई सारे उही में रहबे, जिंदगी भर उही में रहबे तई। इही मारा तई कुछ करत नाही रे। अब साथी है, पार्टनरशिप में है। चल ठीक बा, बनावत है हम, उड़ावत है। अब एकर का कहतिन, मिस्त्री के फोन लगाओ पहले उनके। रुक रे, देखी। उड़े देख, हमरे गड़िया में घुसाई गई है इतनी। देखा, सारी, अरे, ये बही तो तू उड़ाई लेत है। हाँ। अब वहाँ जब एमे मटेरियलवा पड़ जाए ना, तो ये जो हथवा से उठाए बैठाई देत है ना, गड़िया फाट जाए बाहर। हाँ, अबे ती हल्का बा, अबे में का कहते हैं, बारूद डलाए, एमे फूल डलाए, का का डलाए, पता नहीं। और चरपुटिया डलाए, चरपुटिया वाला। चरपुटिया? हाँ। बस, अरे तो यहीं जगह पे पढ़े रहे कि रहरी में जाके पढ़ाए रहे? नहीं, नहीं, चलो, चलो, जल्दी तैयार करो। चल, एके ले चलो, था स्टैंड पे खड़ा करो, एके पहले चले, एके ले चली गोदाम में भरवाए के लेके आए, फिर ओकरे बाद इंजीनियर के बोलावा जाए। हाँ, हाँ। एके ले चलो। चलो। अरे, एकर कंडेंसरवा गिर गवा बे। कंडेंसर गिर गवा। चला। चलो।